एक, दो, तीन, चार, पाँच। आज जुगाड़ होइ गया है। ए भैया, ए। का बताई, जहाँ जहाँ पैसा माँगे गए, मिला नहीं। कामो करे बेकार है, त्योहारो निचका आइ गया है, कल त्योहारो बाटे। का बताई, अब कैसे होए, कहाँ चली, दिखात नाहीं। ए मलकिन, दिखात नाहीं, छत पे गई हैं का? चली देखी, बताई। चौरैया जौन है, सब जौन है, खिरवा पत्ती के खाई डावत है, का नहीं कहेगा। एमे लागत है, खाई डाल, छिड़के के परे का हमका? हियाँ बाटू, हम तोका छता फेरत रहे। छता पे ना, हम कहे जाई देखी चौरैया, देखिए तो देखत किरवा खा ले हैं कानी के से पतिया। एमे ना हो फाई डाल छिड़क देते। पैसा मिलबे ना, कहाँ फाई डाल छिड़क दी? त्योहारो ना होई पाए अब की लागत है। पैसे ना आवे, आ कर्जदारवन ना देहन जे का देहे कर्जवा। नाही, कहाँ देहन, सब बीमार हैं। आ जान ओका मुसैया के दे रहा, ओसे जा मांगी अब। अब उ तो मिलबे ना अब हमका ना, जे जे लेहे बा उ पीछे घुमा जात है मुँह ना अपन। तो कैसे भाग लेते हमका देखत हैं तो। तो कैसे होए फिर? अब चलते हैं, देखे के मिल जाए कर्जा हमका। हाँ, फिर देख लेना, नहीं त्योहार आटे कल का होए, फिर गदेला चट्ठी है। कुछ रखे ना आया है? कहाँ हम रखे? कैसन होए, सूजी मैदा लावे के है सब। अब कतो जुगाड़ करेंगे, पहले लड़कियाँ हैं चार ठी। हाँ, तो जा जुगाड़ कतो से करा फिर। चली कतो देखी, अगर मिल जाए, बियाजू मिल जाए, तब वो ले ली। हाँ, जा कहूँ बियाजू मिले तो ले ले। चला फिर आओ, चलो देखी। हाँ, जा ले ले, फिर जा, चला जा। मालिक, मालिक, पाँव लागी। खुश रहा, खुश रहा। कैसे याद कर्या? मालिक, बहुत गरम जान ले, गरीबी चलती है मालिक, बहुत ज्यादा। तो गरीबी चलता है, हम का करी? लड़किया खाए खातिर जान ले, एकदम भूखा है, एकदम तनिको कुछ खाए के ना, कुछ मदद कर देते। अबे ताहे पिछले पहिले मदद करे रहे है, ओकर बियाज उयाज जोड़ के 6551 रुपया भए है। अरे मालिक, कुछ कुछ कइ देते जान ले, अब की बार जौन हमार जमीनिया है, उहो ले ली है ना। चला ठीक है, कितना चाहिए? अरे आपका दुआ है, जौन दइ दें अब मालिक, जौन आप दइ दें। ले, 3500 है। मालिक, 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 मालिक। खुश रहा, खुश रहा। मालिक, चलते हैं, मालिक, चलते। जा। चलते हैं। जा। पता ना है जिम्मेदार साहब हन नहीं। अरे चैनी उतर गई हमारी तरफ। का बताई, अब यह निपुरी जाती है। गरीबी माटा गील होत है, देर होत है, लड़कन लखत है हमारे। चलिए, नहीं देर होत है हमका। लागत है अब मनई नहीं, शाम होइए, रख दिए का पैसवा। या एक मनई याद गा है। हुजूर। खुश रहा, खुश रहा। हुजूर। का भवा हो? अरे बहुत दिक्कत है हुजूर हमका, जान ला हमका लड़के हमार भूखन मरता है। हुजूर, दया कर दें कुछ, त्योहार का आ मदद गया। कर देता है? अरे आप जो दया कर दें मालिक। तो ये पैसा दे सकी थे भाई? बस वही जरूरत है मालिक। कितना चाहिए? 500 रुपया हमका दे दें बस। बस 500? कौनो दिक्कत ना है, लेकिन 10% ब्याज लागे, 10%। मंजूर है हुजूर। चला ले। हुजूर, चलते जा, फिर। जा, जा। आप लागत है क्यों ना आए, रख दे का। ए मंगल सिंह, यहाँ बे। हाँ मालिक, बुलाएन का आप? हाँ। बतावें। ओ, सोमवारी जौन है ना, पैसा लग गया है ब्याज पे, जा रास्ता में, समझत है ना? ठीक है मालिक। जा, एक दिन का और लिया ले। ठीक है, ठीक है। मालिक का आदेश है, सुमरिया आवत है, ओका पैसा छीने का है, हाँ? ठीक है। आ ध्यान देहे रहत ही, देखत रहा इसे आराम से। देखत ही। निचवा का देखत है यार, सामने देखत है। चलिए हुजूर, पैसा वैसा दे दे यहाँ, अब हमार काम आसान होइ गया है। लड़के बच्चे हमारे लखत हैं, देरो होत है हमका आज एक तो। देखत हा, वह सुमरिया आवत है। आवत है। ऐसे, ऐसे आगो चला धीमे धीमे। चला आवा। एक, दो, तीन, चार, पाँच। आज जुगाड़ होइ गया है। ए भैया, ए। मालिक। का? जौन कहे रहे ना, आप होइ गयो काम। लावा फिर। हाँ मालिक। बस, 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 बस। जाए ठेका पे, आपन ठेका या। बताए दे, जमींदार भेजे हैं, आजाद कइ दे तोका दारू से। जा, जितना दारू मुर्गा खाए पे खा, जा। ठीक है मालिक। जा शेर, जा। बताई हैं। हाँ, जा। ठीक है। ठीक है मालिक, जाते हैं। जा। हमारे दोनों जो नौकर हैं, एक नंबर का हैं, एकदम कुत्तों से ज्यादा वफादार हैं। जौन काम दे आज तक मना ना करे हैं। या देखा, सोमवारी 500 रुपये उठा लिए हैं। शाबाश। इतनी देरी होइ गया, अबे अउबे नहीं भएन, मैं जान मालिक देबे नहीं भएन का, अबे उनका उधार रहा है, लगता है देहेन नहीं मालिक, आएन नहीं, अबे का जानी कहाँ रह गएन, लड़कन भूखन हैं अबे। अब लइ आवे राशन पानी के तो चली जुगाड़ करी तनी के, न होइ चली लकड़िए लइ ली, बटोर ली तनी के, वहुआँ से नहीं भीज जाए वो लकड़िए, जे बटोर ली लकड़िए न होइ। लागत है अंदरवई बाटिन का मलकिन। मलकिन, ए मलकिन। हाँ, आवत है। का भा, कैसे पैदल चला आवत है? अरे का बताई, पैदल चोरी होइ गई साइकिलिया हमार। मालिक नाहीं देहेन का? देहे रहेन, रस्तवा में आवत रहे बगिवा में, तो सरपतहिया जौन पड़त है, वहीं बीच में हमार लूट लेहन पैसो और साइकिलियो ले लेहन। अब का होए? अब का होए, अब गरीबी में और। अब चला देखी, केहू मांग लो, चल जाए काम। अब मांग मांग इतना तो खाए ही, अब कहाँ मांग, जब मालिक देहे रहेन, वो चोरे लेके चला गए, तो कैसे होए फिर? चावल है? हाँ, इतना चावल है, इतनी चीनी है। चला उहे बना दो, लड़किन खा ली, हम तो चला उसे रहे हुए, सवेरे देखा जाए। चला ठीक है, चावल चीनी मिला के बनाए देबे तनी के, खाए लेइहैं गदेलन। चला फिर डाल देना, देरो होती है, अपन लड़किन भुखा जाई हैं। हाँ, चला ठीक है, अबे खेलत हैं सब। हाँ, चला।